एक ही हमरे लौंडी है जौन बा, उ दिन भर साथ टहरत रहत ह, ई नहीं जाई कि घास कोड़ के जौन बा लइ आई। ओकर दिन आज आवे तो बताइत हम जौन बा। बिना मारे छोड़ब न आज। देखी हमार गाय जौन बा भूखन मरत या है, ई नहीं जाए मुट्ठी जौन बा चारा उरा लियाई जौन बा। ए लौंडे, हियाँ आओ। का बा बाबू? एगो दिन भर सुपारी खाए खाए दुआरे थोक के बहा देता। कल लौंडे कहाँ गए रहे, तै घूमत रहे? खेते गए रहे बाबू। तो एक मुट्ठी घास नहीं लिया सकते जौन बा? दिन भर घूमता है। हम ना जाब लावे। चुप्पे नहीं जा सकता का तू जौन बा? खड़ा रहा का तो है? चल एगो घास लेके आओ। एगो दिन भर बैठ उनके रहे जौन बा, गाय लागत यह करी बा, मैं बोल नहीं सकते जौन बा। जा जल्दी लेके आओ, जल्दी घास जल्दी। जा। हाँ। बाबू, हमरे यहाँ लंठे गदेला से घास कटवावता। जाए जौन बा बाजारे जौन बा, चीनी, चाय पत्ती, कटहर सटहर, लौकी सौकी, कोहड़ा सोहड़ा, सब लेत आई जौन बा। लो करके जल्दी आई। जाए जल्दी नहीं होत गया, बहुत देर हो जौन बा बाजार, भाई उठ जाई बाजार जौन बा, मिलबो न करी, देखत जौन बा, उ करके। ये तो बिल्कुल नहीं बनवाए पार लौंडा हम जौन बा, कि बनवाए दे हम। अरे वो चढ़त है, देखत जौन बा। का दिन गुस्सा लागी ना, हम घर छोड़ के भाग जा। बाबू हमरे अपन करिए खेती बाड़ी। अरे नई झुलनी की सैया बलम दुपहरिया बिताइला, सैया बलम दुपहरिया बिताइला हो। ए लौंडे हट रे। हे बाबा, देख के, देख के यार। गिरी नहीं लागत है। जवानी जोगे दुल्हा मिलत नहीं बा रजऊ, जवानी जोगे दुल्हा मिलत नहीं बा। बकरिया कटहा मंगा रहे, अका भूल गया यार। और जौन बा मग्गे मंगा रहे पान, वो हम ख्याल उतर गया यार, कैसे कहा? अरे हट जा बे लौंडे, नहीं लग जाए साइकिल पे, नहीं मोड़ पा। पता नहीं का करता है लौंडा, जौन बा, ये सही पकड़ ले, कहीं भी जौन बा, ऊपर के जौन बा, का नहीं का करता है। ऊपर के। लिखा नहीं करता का करे जौन बा, कि साइकिल पकड़ ले। अरे वो लौंडवा का हम घासी के भेजे रहे, ना जानी का करता है जौन बा, जाई देखी क्या जौन बा का करता है। हम बाजार से लौट के आए, अबे लौंडवा जौन बा गवा घासी क्या, और अबे आए नहीं गाय जौन बा हमार चोकड़त यहाँ बिना घास खाए जौन बा लागी न कोर जौन बा, का जानी का करता है, तई टाइम होई गया। लौंडवा का घासी के पठे, अबे आए नहीं का जानी का करता है। ओका आ जाए तब ओका हम बताइत हो आज। आज इनसे हम गोड़ो मिजवाउब और आज इनका हम बताइत हो बही। धनवा यार, हमार निफरत नाही है यार। एक बार भगवान चाँव के बरस देते न, हमार धनवा गचगचा के निकर जावत। कवन हमरे गड़वा घास काटत बाटे यार। का आज हम बताई थी। का करी यार, पता नहीं कवन घास। के हाँ हो, मैं चकरोट घास काटत हाँ। ओ भाई, ओए, ओए। का बे झगरुआ, ते कैसे पूछ के खसिया काटत बाटे? का हुआ हो मंगरू? कैसे तू पूछ के घास काटत हा? अरे सर, चकरोटवा सरकारी है, तो अरे हमरे खेते के लगे चकरोट बाटा, हम काटब। तोरे खेते के लगे नहीं, सरकारी है, काटब, का करबे? सरकारी है, का तोरे बाप के है, का सरकारी है? का तोरे बाप के है, जा उखाड़े के उखाड़ ले। अब भाई ज्यादा ओकर बाद पटक के मारा, बता ज्यादा देते नहीं, नहीं, ज्यादा No, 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 no. हमार लौंडो का तो झगड़ा करत हा, का केहू से जौन बा, ओका पठे रहे घासी की जा, उ मजे झगड़ा करत हा केहू से। आज चले तनिका हम बताई था भाई जौन बा, इतनी टाइम होई गए, अब एक घासे काटत हा। ठीक है, ये बात तो। ए, छोड़ झगड़ा। का भा हो? का भा, छोड़, छोड़। छोड़, पकड़, का जौन बा? हाँ, फालतू ही लड़ाई झगड़ा करता है जौन बा। चकरोट सरकारी है। हमरे खेत के अरे, आधा पे सरकारी चकरोट है, सरकारी है, मना करत है। हाँ। रोक ले अपना लड़के ने, आज के बाद आज हम बहुत मार मारे, बता देते हैं। और तू घास लेके चला और समोसा रखा झोरा में, अपन माई पूत दू जने खाया। अब एक बार गाय के कोरबाल के रखा, हम आवत है जल्दी। अच्छा। हम का छोड़ा न होते ना, इनका मार के सनाई कर दी। ऊपर के। कहीं चला जाए, अगर आज के बाद में खेते मेड़े में आ गया तो बहुत मार मार। ओ भाई, ओए, ओए।